दीदी, दाल डाल दे हई। का बने? कोहड़ा बा, भिंडी। कोहड़ा भिंडी, अच्छा, सब्जी से याद आ, आज बुढ़ऊ बूढ़ा आवत हैं बम्बई से लोग, तो उनके लोगन तनी अच्छा खात हैं। चला बनवाए ले तब, अच्छा खात हैं त। बनवाए ले, तू न बनवा पइबू? नहीं। हाँ बहन, तू जानत ना हो ना बहन, तो तू नहीं आए रहू, कितना दिन रहबे कहन बियाह में तो तोहरे लोग। चला। तो आए रहू ना। हाँ, हम पहले से आए, हमें पता बा काव काव खात हैं लोग कैसे। चला ठीक है, चला तब वहीं चावलो बीन ले, वहीं डाल दे। आवा छोटका, आवा। अबहिन तू नई नई हो, तोहके पता ना हो। जानत हऊ? हाँ। बुढ़ऊ के देखा भिंडी ना पसंद हो। हाँ। बुढ़ऊ भिंडी ना छुअत हैं। हाँ। बुढ़ऊ खाली कोहड़ा खात हैं। और भिंडी तो बूढ़ा के एकदम फेवरेट हो, पावे त अंगुरी चाटी जाए, लेकिन वैसे बनाहू के चाही, ठीक है? हाँ, तू भिंडी बनाए दो। हाँ, हम भिंडी, खाली दाल बनाए हो बहिन? हाँ। तो चला ठीक है, ऐसन करा, प्याज व्याज लो काट ले। हऊ देखा, ओदे लहसुन रखल ह। लहसुन ले लो, प्याज ले लो, काट ली जौन है। सब्जी हम छौंक देब, रोटी चावल तू बनाए दिया, ठीक? ठीक है, जा लेके आवा। आवा हो, बढ़िया बा। हाँ, पहुँच गई हो। अरे अम्मा आई गई। अरे अम्मा। अरे पतोहू लोगे, जुड़ा जुड़ा, खुश रहा। ये दइया परतिया में गोड़वा ना धोबू का? तू तो कहतू धोइ के पी लेतिन। उ तो तू पियत ह, सब थोड़ो पिए। ए छोटकी, चल पानी लेवल जा अम्मा। हाँ, पानी देना लियावा। पंखा, पंखा चलावा, बड़ी गर्मी गाँव में। नाला सोपाड़ा में भले रहा, यहीं तो बड़ी गर्मी बाटई। ना? तब का? ते गोड़वा दबाओ त। गोड़वा नाहीं तो हगनिया दबाओ, भटा। अरे, रास्ता भर झोला सोला ढोआए हो, दबैबू न त का करबू? दबैबू न। तई घरा इज्जत पानी बची रहे दे। पतोहियन से दबवाओ, सजवा के शांत रहा। अरे, तो तू अपन दबोइबू हमार? तोहरऊ दबवाउब ना। हाँ, पतोहू चलब गोड़ दबवाउब। त का भा? तोहरे रहत पे हम केहू छुए देब का? हाँ, तबे बुढ़ाई देंगे पड़ोसन वाली मराठी आंटी के लाइन मारत रहा, उनकर मटका ढोवत रहा। वहीं के बात वहीं है, यहीं के बात करा करा। छोटके उगले से ले। पेड़ा लिया है, खियाओ। ये लिया है, खियावा। ए अम्मा, नुकसान न करी? नाहीं, नुकसान न करी, ले। बाबूजी के नुकसान न करी? बस कर। हे अम्मा, गिरावा मत हो। ला, खा बुढ़ऊ। हाँ। हम तो ज्यादा मीठा ना खाई। हम तो खाबे नहीं करित। ज्यादा नाहीं खाता, उ भका भक भरे जाता है। एक्कौ कट्टत काटे ना हला ला। काटे नाहीं। पनिया दे। बम्बई में ना, यहीं से बढ़िया रहा, यहीं तो बड़ी गर्मी बाटई, वहीं सही रहा। ए अम्मा, बाबूजी बम्बई से लुंगिया मिर्गी आग बाबू तोहरे ला। उठा। छन छन पे मिर्गी आवत है तोहरे त। चप्पलवा मुँह में ना दे का रे? चप्पलवा ना सुंघाई त तोहार ठीक है न होवा तू। का भा अम्मा? जैसे तोरे मिर्गी आवत है ना, वैसे नहु के मिर्गी आवत है। यू का होत का? आवत कबो कबो तोहर असर ये पड़ा बहू के। ए अम्मा, बाबूजी बम्बई से आवत हन न? हाँ। ते कैसे लुंगी पहन के आवत हन हर अरे पैंट पहने रहन, इतनी गर्मी में यही कि का कही लुंगी लपेट लेहन। निकाल झोला में धइले। अब जा, जा खाना पानी लियो का बैठी है तू सभी। चल छोटकी। चला दे। खाना वाना बनाए है ना नगद का? हाँ अम्मा, खूब अच्छा अच्छा खाना। सुन, यहाँ आओ, डब्बा में से ले मीठा ले, रान परोसी के सबके दुइ दुइ बाँट दे, सब परदेस से आवत है तो देत है, ठीक? तहूँ सबके दई दे जो। जाना तू अम्मा, तोहार फेवरेट सब्जी बनाए है एकदम। का, भिंडी का? हाँ अम्मा। हाँ, तब लइ आओ जल्दी से, हमसे सबर नाहीं होत, लइ आओ, खाई जाए। हाँ। तै गोड़वा दबाए देते रे। गोड़वा का दबाए दे, ही पतोह लोग बैठी हैं नहीं। हम जान करी भाई का? हाँ, जान के करत है क्या? हर पर गई दवाई नाहीं खाया का? उतरते मान तोहे के खाए लिए दुई गोली ने। पहले पानी पी के पहले दवाइये चाप ले। हाँ। चाप लेई। दे। काउ देई? दवाइया लियावा। ले जे देखा ट्रॉलिया में होए। ए पतोहिया, बैगिया उठाए ले जो, इही में बा दवाइया तोहार। अबे ट्रेनिया में त देहे रहे। एमन ना होए। या इही में बा, एमन ना होए। ला चापा। का भे अम्मा? ए बैग उठाए ले जा। जाई? हाँ। पानी मंगा। उहो ले ली अम्मा? ले, ले जा। ले। चोराऊ जिन कुछ। धई दू कायदे से। पैसा कौड़ी उही में परदेस से भैया, ले जा। तई पनिया मंगाओ। पनिया उठाए लेगी क्या? का करे नहाए लागे? अरे, त जब सब जानत रहा ट्रेने से आई है, नहाए ना आई है का? ला, चापा। अरे, उ चली जाए, जना कपारे के दवाई खात है। गना? चल, अब कुछ देर शांत रहे। गठिया के धई दे। चला, मिठाइये पन्निये में नवा। थोड़ा रेस्ट करा तू, हवा ला, हम देखी का बना बा। और कपड़ा सपड़ा बदली, नहाई धोई। पंखवा चलता ही ना बा। पंखवा लाइन ना होए का, बम्बई है का दिन और रात लाइन रहे? यही थोड़ो दिन और रात रहे। इतनी गर्मी देखत हो, या शर्ट भीज गया। हाँ, शर्ट भीज गया। वही झोपड़पट्टी में इतना दिन रखा। अब बोलबू? तोहार वही टंकर चलत है, नहीं त हम वही रहबे न करी। तोहई बनवई खियावे के वजह से खाली रहित है, नहीं दूध पतोह वही दोनों के सुख लेई। अच्छा, त कहाँ से आए? कहाँ से आए? जौन मोट मोट गटइया में हाँ, मोट मोट। 4 बजे उठाई देबा, ले जाबे हंडा भर भर कुल पानी भरा, नंबर लगावा। यही नलका टुल्लू चलाए दे, चाहे जितना पानी आवई। अरे, तब एदाकई तक दिक्कत रहा। एदाकी चलबू ना, घरे घरे पाइपलाइन करवा घंटा पाइपलाइन, इहे कहता है, 20 साल से बुढ़ाई गए। हम अब जाबे जोड़वाई देबे। कौनो व्यवस्था ना, नीक नाते अपने पतोहन बम्बई ना लिया जाता ही। वहीं एक तो बगले से नाला गवा, तबे लागत नाला सोपाड़ा नामउ बा। तोहे क्या बताई, काहे नाला सोपाड़ा नाम बा? कहता है। मतलब, यही मछली शहर नाम है, यही मछली ढेर रही। हाँ, अच्छा। कहिए से तू कहता 25-30 साल होइ गया कि टूट के बिल्डिंग मिले, टूटा फिन झोपड़पट्टी बन गई, फिन चल आई। वही में रहत रहत पत्तरा में इतना गर्मी, महूरी पीठ सड़ गई। अब गाँव में रहब एकाक महीना, अचार खटाई बनाउब, पतोहुन खाते सुख लेबई। दिनों रात मिजवाउब दबवाउब, मजा आए। जा, सुख ले, हटा। आराम करा तू। हाँ, दवाई खाए जा टाइम पे। हे पतोहिया, तनी गाँव क हाल खबर बताओ, का हाल चाल बा? का भे अम्मा? हे पतोहिया, गाँव क हाल खबर बताओ, का हाल चाल बा रान पड़ोसी की? अरे अम्मा, गाँव का हाल चाल सुनिहैं न त कपारे हाथ धइ लिहैं। का भा? अरे, ई जौन 18 साल के ना होत हन, पिद्दी पिद्दी हउवन जौन, उहो लवंडिया ले ले भागत हउवन। के भाग है? अरे, फलनवा के बिटियवा, ई जौन अपने पड़ोसिया ना है, का नाम है, पंकज नाम है ना, उनकर बिटियवा। भाग गए? भाग गए। अरे, अबे अगली दाईं आए रहे, तू तो हेतनी बड़ी के रही है। हाँ, भाग गए अम्मा। अरे, ये गाँवे क हाल ने पूछे। नकुरा कटाए के धई ने आवत है। नेकुरा, हऊ जौन नउआ ना बा, ओकर बिटियवा। अबहिन कलिया देखली, एक वहाँ खेतवा में बतियावत रहल एक मिला से। देखू, अपने लड़कियन पड़कियन के ना ऐसे सब दूर ही रखू, नहीं तो इहे संस्कार सिखिहीं। हम तो सोचत ही ना, तोहे सब एक वहीं लियाई चली नाला सोपाड़ा में, वहीं रखी, बहुत बढ़िया रहे। लेकिन का करी, एक रूम बा, वहीं में हगा, वहीं में खा, एक जगह। अब बूढ़ा बुढ़ऊ तोहू बेटवा कहाँ सुमन लइके रहबई? नाला सोपाड़ा? बम्बई में नाला सोपाड़ा, आधी यूपी वहीं बसी बा। आधा से ज्यादा जने आ ताकत हन उहीं से। अम्मा कहियो जब कहूँ ने इहे लियाई ने आपे कहूँ तो का करी? अब लिया जाला ना, ने कहाँ गई कहीं पतोहिया? ए छोटका। हवा उछड़त अइते। और का? अम्मा, एहू कुछ हमरे समझी में ना आवाला। ई का करे ले, कैसे रहे? कहो दुलहिन, का हाल चाल बा? नाई के अम्मा इहन मूड़ उड़ दबाई देई बम्बई से। जब वहीं रहे त फोने पे इतना बतियात रहो, ई होत रहा आवत मान कोरा में लई लेबू। अम्मा, गोड़ ऐसे, मूड़ ऐसे ऐसे दबावल करा, और गोड़ में फैलावा, तनी बता दी कैसे दबावल करें, कहाँ सब एनु नई नई है न। हाँ, बताओ, बताओ। देखा, गोड़ ऐसे ऐसे ऐंठ के, ऐसे ऐसे। हाँ, ऐसे ऐसे। अरे छोटकी, तोरे हाथे में जादू बा, ऐसन मूड़ दबावत है कि का कही। अरे वाह, सोई जाई का, एक नींद लई लेई सोचत ही। अम्मा, हम ना गोड़वा निक दबावत है। नाही रे, तै चकोटी काटत है जैसे, पहिले के नाई, नाई रह गए तई। पहिले जब आए रहे, नगद दबावत रहे, अब त जीव छोड़ावत है तई। इहे होला अम्मा, नया पुरान में इहे अंतर होइ जाला मनई के, कि पुरनका केतनो करी, ओकर ना वैल्यू रही, लेकिन नयका आइ जाई, दुइ दिन मूड़ हाथ कइ दी, त बस, वही कपारे पैसा। अइसन कौनो बात नाहीं, रोज मनई दाल भात भिंडी केतना खाए, कबहूँ त आलू गोभी खाए के मन कहे। हाँ, वो हम समझत ही अम्मा। तब? ऐसे हमहू जब पहिले पहिले आए रहे, त हमरो ऐसे ही होत रहल, खूब तारीफ होत रहल है। तू देखा, खाली जैसे झूलत हू, जेतना दबावत नाहीं ओतना भूत खेलता। अउ हमार छोटकी देखा केतना नगद मूड़ दबावत है, या दबाई दे त सोइ जाबू तुरंतई। झूठे रुई के फाहे छुए हऊ। हमही सिखाए है ओके अब इनके। हाँ, तू का सिखउबू? कि ऐसे दबावा अम्मा के मूड़। उ पहिले सीखे सहूर वाली है कि ऐसे ही थोड़ा हेरे रहे। एक्कौ महीना सुख नाई लइ पाए, चली गए बम्बई। अब 1-1.5 महीना रहब, तोहार सबके हाथे के खाब और मीजे दुनो बेला, देखी दुनो जने में केतनी क्वालिटी बा। अरे अम्मा सुना, हम तो आज 10 साल हो गेल हमरे बियाहे के ने, हम तो हमार देखबे कइलू है, अब इनकर 2 साल भयल है, तो अब 1.5 महीना तनी इनकर सेवा पानी लाला। हाँ, और का? अब का छोटका, रेडी हऊ? हाँ, अम्मा। चला तब आज तू खाना बनबू, तोहरे हाथे के खाब ना। आवाजिए मर तू कहीं। हाँ। और छोटकी, तोका बिने साड़ी लियाई है, और काने में कहत रहे टूट गया बाबा, उहउ बनवाए लियाई है बम्बई से। हाय अम्मा, आर्टिफिशियल पहिने हई। नगद लागत हऊ अम्मन, तोहरे ऊपर उ ज्यादा जमत है, सोनौला कलर तोहरे ऊपर जमबई नाई करतई। हाँ तो ठीक बा, ओके देबू त हम छोड़ लेब। तोहउ बिदे ना नकली नकली लिया ही, जो हमार झोलवा लिया जौन आए बम्बई से। जौन टांगे रहू? एकवा जौन पिठिए पे नाई टांग जात हो, घरा में धरत गऊ है, वही ट्रॉलिया में रह जा, उठा लियावा। दिखाई जा, जल्दी से लियावा। हमरे खातिर नकली नकली, ओकरे खातिर। अरे पहिले देखा त, ओकरे बाद बात बताऊ। इतना नगद नगद लियाई है, पहिनबू त कहबू हाँ। हे अम्मा, का का लाए हो? तोहार 400 का है, ओकर 8000 का है। बढ़िया बा, लेकिन ले जाओ पतोहिया। हे अम्मा, है परसवा हम ले ली? ले ले, कुछ होई त ले लिहू। बे अम्मा, एकर त अथुए टूटी गया बा। ई खोल। क्या देखा? अरे अम्मा। और का? या देखा। निक नाई ने अम्मा के चॉइस तोहरे देखा। ई केकर बा अम्मा? कुल तोहरैया। सही में? हाँ। अरे अम्मा, बहुत सुंदर सुंदर है ई तो। और का? दोनों। हे अम्मा, देखा, निक लगत है दोनों? हाँ, एकदम कुकुरियस लागत है। हे देख, ई झुमका तोर। बताए जिन। सही बा। अम्मा, उ ना देखा, उ का बा? उ तोरे लाए नाई ने। हम जानत ही तू छुपावत हू अम्मा हमसे अब। का झांकत हू? का देखाऊ है ओके? ओके जौन देखाए तोहू देखबू, लिपस्टिक देखाए है। लिपस्टिक ना देखाऊ है अम्मा। हाँ। तू कुछ और देखाई दे। जौन तार जीभ ये बड़ी ना बहरे करा, ये छोल देई, इहे देखाए है। निकाला बहरवा, कबो छोल तू थइये नाई। उज्जर मेघा भाबा। द धई दी कानवा में, तोहे बाद में दे पहिनू। का देखाओ छोटका के? का देखाए है? लिपस्टिक। छोटका, तू अम्मा के पाए के खूब मुस्किया मुस्किया बतावत हऊ। माँ परसिये द धरी। तू तो कहू अम्मा ला। कहो। हे छोटका, जा तनी बुढ़ऊ के पानी दे दे। ठीक बा। हाँ, दवाई खाई, टाइम होइ गई, नहीं फिर करे लगी, जा। ई कहिया उनकर जाई अम्मा? 10 साल से हमार देखत देखत, सुनत सुनत जीव भी आई गयल ह। जाए ना, अब मरई वाला है, उमर होइ गवा बा, अब चला जाइए ऊपर तबई जाए। अम्मा कैसे बोलत हो, बाबूजी चल जाए कैसे रहबू? आई चला जाए नाला से पाड़न देखे आई दूसर। जाए दे तू। अम्मा, दूसर मतलब? अरे तोका बढ़िया बुढ़ऊ देखे, ऐसे ऐसे करत हन, उ नगद बा। तू दूसर बुढ़ऊ पटाए हऊ? और का? बाबूजी के पता हो? बाबू का पता रहे, बाबू के चोरी से कि बाबू के बताए के जाब का? मतलब बुढ़ौतिया में तोहरे जवानी छलकत है? हाँ, तो उ हमें सेव पूरी रोज खियावत है, वड़ा पाव खियावत है, ये का करत है नहीं तो? मतलब जे खियाई ओकरे साथे तू चल देबू? हाँ, और का? जो पहले खाना लियो, भिंडी बनाए है, कहता है। मतलब पहले छोड़ा, पहले जे खियाई तो चल देबो ओकरे साथे। उ कुल छोड़ तई, तोरे जरूरी बात का नाहीं, जो तै भिंडी के सब्जी का बनाए है? बाबूजी के साथे बहुत गलत करत हू अम्मा, ई जान ला। पतोहिए दे पानी ओनी, नहीं दवाई दे दे। चल खाई खाना, चल अंदर। हाँ। भीतर। लेकिन अम्मा अंदर खाई, नहीं ते रान पड़ोसी कुल नजरियाइ जइहीं। चला। ला बाबू पानी। पानी। पानी लियाओ पतोहू। हाँ। बैठे, बैठे। और ठीक बाटू? हाँ। तनके पतोहू हमार गोड़ दबाई दे तू। दा दबाई दी। ला दबाई दे पतोहू, ला। ला रच के दबाई दे। तोहरे मम्मी से कहे तो कहबे, दबैबे नाई किहिन। उन्हें कहत रहे रच के दबाई दे, लेकिन ना दबौते नाई रहे। और हमार इतना पिरात बतावा, बुढ़ाई जाए, हम डोल के बैग ढोवत की आए हैं। यो पतोहू, यो दबाई दे। ये तै ऊपर आल दबाओ पतोहू अच्छे से। हाँ। अम्मा के बोलाई का, ढेर बौरान। अरे पतोहू गोड़वे दबवावत है। हाँ। दबाई, दबाई, दबाई। खोले जाता है, अम्मा के बोलाई का? अच्छा, ई दबावा, ई ला। हे अम्मा हो। हाँ। का होत हो? पानी मंगाए रहे पतोहू। अम्मा, पानी लियाए है। कहथन और दबावा पतोहू, और दबावा। पतोहू से तू गोड़ दबावता, तोरे लाज नाई लागता? अरे, जब हम तोहसी कहे दबावे के नाई दबाऊ, तो थोर के ठोसियाइन देहिन, त का बा पौलिया मार। ई तोहरे सहूरे पे हम दूसर देखी थे बम्बई में। दबावत है रच्ची के, कहथन और खोले जाता है, दबावा, दबावा करे हन। लाज नाई लागत है, बिटिया समान पतोहू से गोड़ दबावत हन। ए, जितना खुले उतना ही दबाई, हम तो कहे पौलिया ही दबाई दे, तब नहीं बढ़िया आवत है। अंबानी है ना, पतोहू कोरम खेलावा। जब तू ना दबैबू त पतोहिए से दबवाइब ना। इधर आउ रे। तोहिन कहत रहू भाई पतोहिए से दबवाइब। बैठ। तो हम इधर कर। अउ अंदर चड्ढा पहिने है, बड़का चड्ढवा का का है, डोरियावा वाला का की है? इतना गरमत हवा पानी लागे देबू, डोरियावा चड्ढवा, बड़का चड्ढवा है। उठा, उठा गमछा, पतोहू से गोड़ दबावा, लाज नाई लागता। हम त सोवा रहे, यही कहिन बाऊ लियाओ तोहार गोड़वा दबाई दे। अपने कहेन हम पानी दे है, कहथन पतोहू गोड़ दबाई दे, हम कह दबाई दी, और खोले जाता। जिन बोले, तई कहे बाऊ लियाओ गोड़ दबाई दी, हम कहे हाँ ले पतोहिए दबाई दे, पिरियात त बढ़बई की है। हम इहाँ तक दबाए हैं, और पूरा खोल देन। आए त जब ई लोथवा पिराए त हम कहे इहाँ दबाई दे। पतोहू से गोड़ दबावा, लाज नाई लागता। तोहर बबुओ दबवाए रहन। जब पतोहिए लियौतेन तब न दबौतेन। हाँ। पतोहिए तो उनकर परदेस रह जा। छिनरा बुढ़ऊ आने तो। देख जो पतोहिया अंदर जो तई। ठीक बा अम्मा। इतना बुरा आरोप लगवावत हऊ तू। हम ना जाई बम्बई, निकल जा। कौन जरूरत रहा तोहे पतोहू से गोड़ दबवाए के? अरे भगवान, जब उ कहे से कि बाऊ लियाओ तोहार गोड़वा दबाई दे, थका, हम कहे ले पतोहिए दबाई दे, पंजो अंजो खाली दबाए। रतिये के हम तोहार दबाइत ना। अब हाँ दबाई दे। पहले तू हमार दबावा। दे। ना। दे। अरे त ऐसे पूरा पसर गया वो। दबावा। ए, चप्पलवा निकाल दे, तोहूँ मॉडल किसिम चप्पल पहने थू बिना बद्धी वाला, पीछे खुला रहे कुल। दबावा हो, चाप के दबावा। दबावत ही। अरे बाप रे बाप, का हो अम्मा, बुढ़ाई बेरी कुल का होता? उ देख, ओकरे गोड़वा में फुंसी उंसी भइब का? गोड़वा में फुंसी भय बा कि यहाँ फुंसी भय बा? यहाँ कौन फुंसी भय बा? लागत फोड़िए उड़िए होइ गई बा। हाँ, यहाँ फोड़िया भय बा। अब्बा हमार मर्द ऐसे कह दे, तब तो कहूँ बेटवा ऐसे करत है, बेटवा ऐसे करत है। मेहर बसा होए का हमार बेटवा? मेहरी गुलाम होए। नहीं, खाली हमें ई का हुअन? तू थबई की है। ई का हुअन ई? का अपसम भुसभुसात हुआ? हमार बुढ़ऊ हैं, तहाई है का करत रहन गोड़वा तो? हाथ रच के पिरात दबाई देहन। ऐसे सफर हन दबाई देहन त का भा? ऐसे हमरो लोगन के पिराला, हमरे लोगन के तो भतारे के भेज डालू परदेस। अपने लोगन बुढ़ौती में मजा मारत हउआ। हमरे लोगन यहाँ गर्मी में अकेले मरी। त का तोहार उमर हमरे के नाई भवा का? बुढ़ाई गई हउ दबोबू? नाई। तोहरे बतास धरे बा? नाई, बुढ़ौतिया में त कुल प्यार उमड़त है तार लोगन के। दबवाई ले तुन तब का परेशान हउ? अरे फूकी देही जरि जाबै की। जब इतना दिक्कत बा त कहीं दबाई देने दन्न से तोहार। दबाए देने। खाली बुढ़ौती में हमरे लोगन के जवानी प्यार कइले के उमर त मर्दे के भेज दानी परदेस, आपन बुढ़ौती ह तो हमें प्यार होत ह। देखे कि ना, तोहे देख देख के दबावे चाहे ना। अबे उ जान जाए जब देखी, अबे तो हम मजे कुल दबवैया रहे तो गोड़वई में आई जाई। हाँ। अबे तो हाथ दबाई, मूड़ दबाई, गर्दन दबाई। अब जान जाए, जब छोटकी तू दबावत रहा तो समझ में आए। का अम्मा बतियावत हो? तनी तेज तेज बोला, हमहू सुनी। यही बतियावत हईन कि रह जे, तोहरे मनइया के बोलाइ देही, ई गर्मी में लाइक मरू। हाँ, बोला दा, कूलर एसी अइबे करे, बोला दा अम्मा ना। बोलाइ दे, जवानी तो जरतई बा। ना, बुढ़ौती जरत बा। बुढ़ौती जरत बा। हाँ। दे तोर गोड़ दबाई, छोड़। का बाबूजी, बम्बई क हवा पानी लग गया का? ले पतोहिया, रच के पौलिए दबाई अब दे। हाँ, जब पूछा मारत मुँह फाट जाए। पौलिए खाली दबो। पौलिए काहे के दबाई? अच्छा, हथवा क अंगुरिये फोड़ पतोहिए। हाँ, पतोहिए से फोरवावा। ए अम्मा, मिर्गी आवत हो, तियो नान हल्लुक होई गया हो। अरे हल्लुक ना, ढेर हल्लुक होई गया बाबा। रच का छुई दे पतोहिए। पागल खाना में चबहा, इहे मुँह पे मार देब छप्प से। ई बुढ़ौती हटा, अच्छा, हम सोवा रहे इतना नगद, तो तू सब आई के ही कपारे। हाँ। उ छोटकी पतोहिए कुल करावत है। जा तू घर में सोवा। छोटकी पतोहिया वो आइल रहल का? का भयल है बाबूजी, का भयल? कुछ नाहीं भयल, जा भागो यहीं से, वहाँ पकड़ा जाबे। ए पतोहिया, यहाँ आओ। जो जितना गहना गुरिये पाए है ना, हम दे रहे, नैहरे से पाए रहे, जो कुल लियाओ। आज देखी कहाँ धरे है तई। काहे? काहे का? देखब और काहे? उहू के देखब, तोहरो देखब, धरे हो कि नाई। ऐसन त नाई ने कि हम बम्बई चली गए त तू नैहरे धैयाऊ। ऐसन अम्मा, जहाँ रखले रहलू कुल वहीं बा, हम कुछ ना छूले है। कुल गहना गुरिये नैहरे धैयाऊ। छोटकी। अपन ऐत कहले रहलू है कि ये कौनो चोरा लीजिए, हमरो लोगन ना रही। रह जा। ओनहु मामी से पूछी थे ना, कहाँ गहना गुरिये धरे हैं। अबे त पतोहू पतोहू करे रहे त बड़ी खुश रही। बैठ। का अम्मा? का रे छोटकी, गहनवा गुरियो जौन हम दे रहे धरे है? हाँ, हम तो धरे न है। नैहरे त नाई धरे है? नहीं, यही बा। देखा, ओका कुल याद बा का करे के बा, का ना। बियाहे कारी तबे बताई दे रहे कि गहना गुरिये नैहरे में नाई धरे के बा, और तू लइके गऊ नैहरे धई देहू। हम आपन गहना गुरिये जहाँ वहीं बा। जल्दी आवा तू फट से। हमार ना बा, हम बताए दिए, तब कहाँ से ले आई? इतना गहना गुरिये चढ़ाए रहे, तब लून जैस भाई रहे तू। काऊ पहिने हऊ? नहीं, का पहिने, देखा। काऊ पहिने हऊ? देखा, पहिने है ना। हाँ, इतनी नान का। हाय, देखा, काने में के पहिने है। अब गिलटे कहे, भाई कहत रहे न तई। हाँ, तो का सोने के बनवा बनवा दिए रहू का? सोने के नाई दे रहे तऊ का? हाँ। गाँव देश सब देखे का कहे, ये देखो, एनकर पतोहिए कुल गिलटे के पहिने हाँ, बा। गाँव देश सब देखा या, ये अपन मंगलसूत्र पहिने रहत है, ऐसे तो हम बनवा के दे रहे ना। हाँ, तो हमरे तो सोने के पानी चढ़वा के दिए रहू खाली, और ओके तो ओरिजिनल दिहू है। अब नहीं बोलबू, अबे गाँव देश ये जान जाए कि बड़की पतोही का अपने जवान है, खाली सोने के पानी चढ़वा चढ़वा गहना दीन। कवन गाँव देश जाने? हाँ, जेकर बस। बेटियवा भाग बा, ऊ जाने कि जेकर खेतवा में बैठी रही, ऊ जाने। केहू आवे हमरे सामने बोले। हाँ, बस। बस। खाली चला। सबकर सुन जाओ, ओकरे बाद सबके वो ताना सुनाओ। चल पतोहिया, चल अंदर। हाँ, खटिया चल, तोका साड़ी दे लिया ये, चल। ठीक बा। का हे मामा के। का दा हो के? सड़िया। हाँ, हला पानी पी ले घोट। ला, नटई मटका होइल, पी ले। चल रे छोटकिया, पी लहू तब आऊ। हमहू नया रहली त बूढ़ा हमहू के लेके खूब कुद्दत रहनी है। अब ऊ आइल है ना, तो के पाए के हमार कौनो वैल्यूए ना इनके ऊपर है। चला ठीक है, पानी पियावत हिन बूढ़ा जूठ, पानी पियत है। ये बूढ़ा बड़ा छिनरहा होइ गेल बम्बई में रहत रहत। गहना लिए कुल सोने के पानी चढ़वा चढ़वा ठग लिहिन है हम्मे, गहना लिए हैं। आव रे दुल्हनिया, तै गोर खाए खूबसूरत होए, तोरे ऊपर जम्बऊ करे, बैठे हर। देख कितनी सुंदर साड़ी बा, एकदम हल्लुक बा, चाहे मुट्ठी में भर ले या। निक बा कि नाई? हाँ, अम्मा। ए बुढ़ऊ, देख तोरे ऊपर बढ़िया जमे ना? हाँ, अच्छा। उनका जिन बताए। हाँ, 4000 का है। दीदी के ना लिया हो? नाहीं, उन्हें का करे लिया आई? उनका तो इतना देहे रहे ना, तो छोट छोटवा रहे तो का भाई कहाँ कितना देहे? वो तो 10 साल, 12 साल होई गई और कितना पहनी साड़ी, उनकर साड़ी निकाल दे, भंडारा भर जाए। का बुलावत हो? हे बुढ़ऊ, जौन उ एकई सड़िया रखे रहे, हाँ। अपने बहिनिया के देबी दे, उ का भवा, जौन बुढ़ियन वाला रहा। उहे ट्रॉलियम होए। ट्रॉलियम धरे हा? हाँ। ले रे, धीरे से दे। अरे बाबूजी। चप्पल सुहा, चप्पल। जल्दी से। बाबूजी, चप्पल। अरे, अपने चप्पल वाले ले। अरे। हे राम! अरे ई का हुआ अम्मा? इनका थरपरगा मिर्गी आवत है। जब सोवा बैठा रहा तो तू धाय धाय बोलइबू त का होए? तू यहीं जा, अखिए के समनवा से हमरे हट जा। अखिए के समनवा जा। इनाय के पकड़ सोवाई दे कतहूँ। पकड़ सोवाई दे। पतोहिया, हमरे बैगिया में दवाई होए रे, इनका दई दे। गोड़वा दबावत हन तब ना मिर्गी आवत अम्मा। ए भौजी, का हो? एक मिनट भेज दे, गोड़ ओड़ दबाओ हमार। गोड़ ना, जो ई मिर्गी के दवाई देना हमरे बैगिया में बा। जा। गुलाबी कलर पन्नी वही में बा। जो। अम्मा हो, काहे मिर्गी आवत बाबू के? कुल छोड़, जना देखिन ना, सड़िया कहाँ धरे? यह बा। जना देखिन ना आई ना, हाँ। नहीं जर बुतातिन। तोरे ऊपर बहुते सुंदर लागे, धइ के देख। और उनका बताओ जिन तोहे साड़ी दे। ठीक बा। कुछ ही कह दो नहीं है रिश्ता। पकड़ा उहर देखी, तब का हमार पतोह रानी अस लागता कि उहू कंजड़ा हिया। ओका त कौनो भी साड़ी पहिनाए दे, सुअरी के थुथुन अस ओकर मुँह बा, ओकरे ऊपर कुछ ना जमता। दा अम्मा, धइ दी, नहीं त आई जहीं देख ले। ले, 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 धइ दे धीरे से। बाद में कहीं कह दे नैहरे गए रहे, वहीं पाए रहे। कह दे हमार अम्मा दे। अब लुड़िया देता हूँ, बाद में चौपट दी ना। हाँ। हाँ, अंदर जा, जा धीरे से धरा। ए अम्मा। हाँ। हाँ, ये दवाइया बाबूजी के? हाँ, ये है। जा तू, पेट पिरियात होए तहार। का खड़बड़ात बा अम्मा? अरे उ गन्नी क्या खड़बड़ाता? पेट पिरियात, दवाई ले रही हूँ। अम्मा, सड़िया दे दियो ने। कैसन साड़ी? तू ही तो कहू चला छोटका तुम्हें साड़ी दे। हाँ तो साड़ी अबे कहाँ दे? नाई तू अम्मा साड़ी दियो तो झूठ बोला तू हमसे। हैला बाबूजी की दवाई, बाबूजी का आदत कुछ ठीक ना लगत, हम ना जाब देवे, ले जा दा वहीं। जाता ही हम बुढ़ऊ के अपने देब ना, बिये के हमें ले आई हन तो दे के। हाँ। हाँ, जाता ही देब। बिये के लायल हन, लेकिन लगा तो बियाह के सुख ना पावत हो। दुई घोट चाय बनाओ तू ना। चाय पीबू? तब का, जा बनवा। ठीक बा। हम गलत ना देख ली है, हमार आँख अबहीं इतना कमजोर ना कि धोखा खाए जाई। अब फिर कानो इतना कमजोर ना है कि अब बस आवाज न पहचानी पन्नी एथुआ के। अम्मा तो साड़ी दिहीन है ओके। बलाई छोटकिए के पूछी वही से। ए छोटका, छोटका। का हवै दीदी? एक बात बतावा। हाँ। देखा, आज तक हमरे साथे बहन के तरह से रहू है ना, हाँ। त आज झूठ मत बोल्या। हाँ। अम्मा तुम्हें साड़ी दीन है? हाँ, अम्मा साड़ी दीन है। तू झूठ बोला तो छोटका, तू लइके भागू है, खड़बड़ान है, हम देखे है। वो अम्मा साड़ी नाई दीन है। झूठ बोला तू छोटका, हम जानत ही अम्मा वही कही ना साड़ी देवे के। झूठ नाई बोलता ही। हम विश्वासे ना मानब, अम्मा साड़ी दीन, सही सही बता दा, हम मांगत थोड़ो नहीं तोहसे। हाँ दे हन, का करबू? लावा तनी देखी कैसन बा। अच्छा, लियावत। हाँ, लेके आवा। हम जानत रहली, बुढ़िया जरूर इहे करी। ऐसे हमहू नया रहली ना, त हमहू के लेके खूब उड़त रहनी, खूब उड़त रहनी है। अब एके लेके उड़त हैं, उड़िला बूढ़ा, आई समझ में। साड़ी ओके लायक दनी, हमसे कहानी ना दहली है। ला दी। ये सड़िया अम्मा दिहिन है। ई साड़ी दिहिन है? हाँ, यही तो दिहिन है। ओसे भी अच्छा लागे तोरे ऊपर। लेबू? नहीं छोटकी। ले दीदी। नहीं, नहीं। ले ले, अम्मा तुहूँ के दिहिन है। नहीं, ई अम्मा के एक तो करेजा ना, दूसरी हमके अच्छा ना लगत है। अच्छा लागे। ना। अम्मा। अम्मा यही सड़िया हाँ, ले जा, तू पहना, ले जा, धावा, ले जा। तब का कहत रहू, लियावा, लियावा, ले, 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 जुड़ाई जाऊ ना, ले ले। नाही छोटका, ले जा, हम ऐसे पूछत रहे, हम बड़ी पतोह उनकर ही, हमहू जाने के चाही ना, देखे के चाही ना। हाँ, तब ले तुहू पहन ले। नहीं, नहीं, तू ले जा, ले जा छोटका, ले जा, ले जा, धावा। ऐसे निक तो बुढ़िया हमके देती रहल हिय, एके तो जवन साड़ी दे लिया, वैसे तो कौनो भिखारियो के नहीं देई, और ओकरे पसंद आई गए। चला, ज्यादा छोड़ा, हटाओ, चल। हे अम्मा हो। हाँ। दीदी सड़िया पूछत रही। अरे बाप रे बाप, बताए त ना। नाही, नाही बताए, शांत रहा। बताई ना, दूसर साड़ी उन्हें दिखाए है। अरे वाह छोटका, बड़ी चालाक हऊ तू। तो और का, हमें हल्के में ले हऊ? हल्के में तो ना ले है, देखाई न हलुक हऊ खाली। आखिर केकर पतोह हऊ तू? हमरई ने नाला सपाड़ा में रहले त तोहइन हऊ। मराठिन से बाज जाबू पानी बिदे, सबेरे सबेरे रोज झगड़ा होता हंडा भरे बिदे। बढ़िया करू। झगड़ा होत है? और का, लाइन लगावा हा बित्ता भरे का, पीछे खड़ी रह, लेट उठू तो लाइन पीछे गई। और रोज हंडा हंडा जल्दी जल्दी भरा पानी, बड़ा दिक्कत होत है। और का? बहुत बड़ा क होए ना हंडवा। इतना बड़ा क करिहाँ पे लाद के लेके जाइत है। अरे, के उठायो का, इतना वजन होए? तबे तो तोहे सबे के ना लिया जाता ही। सड़िए दिखाऊ जिन उन्हई। हाँ, अम्मा। हाँ, बताऊ जिन। और तब तक जिन पहनू जब तक ये रहाई। ठीक बा। हाँ, जब आए तोहार भतार, लइके घूमू कतो बेटवा के हमरे, तब पहनू ना। ठीक बा। हाँ, जा। बढ़िया बिया त हमार पतोह है, एकदम हमरे में एक बा चतुर चालाक बा, एकई की नाई नाई घपुच्चड़ एकदम। सही वैसे ही रहे चाहे फिट फाट। रान परोसी के जौने बोले, कुकुरियन की नाई चढ़ बैठे, तब सही रहत है ना। यही त हमार पतोह हुआ। अपने पतोहू के काने में के दई देई, बड़की अबई देखात नाइन केहर गई, ओहरे गई ऊपरी सुपरी लिया भाई। हे दुलहिन, यहाँ आवा। यहाँ आउ तू बहुत स्लो हऊ। का अम्मा? अरे ले दे क बात रहे, कूद परा करे। नाम ले तुरंत खटिए चढ़ खड़ी हो जावा करे। या देख, कैसन बा? अच्छा। ई का हो अम्मा? का रे, तै तो हा ऊपरी भरत रहे। हम वहीं से देखे। पलक झपकते कूद परे। वहीं से हम देखत रहे तू का करत रहू। हाँ, एका बिना देखत हूँ। ई बर्तन माजत है, धोवे बिना नाई देख तू। छोट है ना बहन, 2 साल भयल ले करिहे ना। हाँ, करिही न। देखे से का होता, छुआ जिन। अपने पतोह काने में के लियाई है। हमें न देबू? तोहई का करे देई? या देखा कितना सुंदर बा। देखी तोरे ऊपर कैसन लागता। हैं? धत। का बा अम्मा? अरे वाह, या देखा एकरे ऊपर निकले बिटिया। पतोहिया अच्छे से धइल ना, तई पहिने। मतलब अम्मा, उ 2 साल के आए बिटिया होई गए, आ हम 10 साल से हई, आज तक कब्बो हम्मे बिटिया ना कहो पतोहू कलावा। हाथ गोड़ दबाबू तो झूलबू, जैसे झूलना झूलत हऊ, छूबू ऐसे, झूलबू ऐसे, जैसे हाँ बरन धरे हन तोरे। अउ ई केतना नीक मूड़ रोज दबावत, केतना सेवा करत है। 10 साल ले हमही दबावत रहे, चाहे झुम्मत रहे, चाहे जैसे, 10 साल ले त हमही निक रहे। तब हमार त हमार बुढ़उओ के हमरे दबावत है, तू तो कहबू छिनरा हन। बुढ़ऊ के गोड़ दबावत है, कहो छोटका। तो दबाई देहे से का भा, पापा की नहीं है नो, अपने बाप के गोड़ नाई दबाए है कभऊ। कहाँ तक दबाए रहो छोटका? यहाँ तक। ठेहुना के नीचे। दबवाए लिया? तो का भा दबाई दे? दबावे के तो करिहैं, यो दबवाए लेही। आय अम्मा? कुछ नहीं। अरे बाबूजी, का होई गया? आज तक तो हमसे कबो पैरवे न छुआवत रहे न, लेकिन अब की जब से मुंबई से आए हैं, तब से इनकर कुछ हरकतिये लगत ही अलग। हाँ, हरकतिये लागे दे। अब एमन कोनो जरूरी सामान नाई रही है, भला ला। ले जे धरा, त हूँ अच्छे से धरे गहना गुरिया। केहू देखे ना पावई। तू ले जाके रखते। तहिन धर पतोहिए, तोरे ऊपर ज्यादा भरोसा बा हमें। इतना भरोसा तोरे ऊपर बा ना, केहू कुछ कहि दे, हम पतियाए ना सकी जब तक आँखी से न देखी। तै ले जो धर, हम आराम करी। हट रे। कैले रहा भरोसा, हम जाती ऊपर ही भरा। हाँ, जा, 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 सोवई दे हमें। 2 दिन बूढ़ा के मूड़ दबाई दे, बूढ़ा पगलाई गइन। और हमें गहना और साड़ी हमें दे दिन, अब बम्बई चली जात है, अब बड़की जने की नून सतुआ लेके चाटई। ई देखा, ई सुतल हिन अम्मा। ए अम्मा, अम्मा, केतना गहरी नींद में सोवत हू? अरे ट्रेन में कहाँ सोई है? हाँ, ई कहाँ थी, कहाँ गई छोटकी? छोटकी, हमरे सेवा मलिया में देख, देख धोतिया में कतौ गई का? मजाक ना करत, मजाक के मूड में हम आई ना अम्मा। हम पूरा घर खोज ना तब आए हैं पूछे तोहसे। अरे अच्छा, तब देख नहीं रे, रे बतियात होए, बाथरूम गई होए, कतौ गई होए, देख। पूरा हम खोज ले, कहा थी पूरा घर खोज लिए, कहूँ ना लौकत बाय। कतौ ना लौकता? मोबाइल तो साइलेंट का है, वो केकर फोन आवत बाय? ई तो छोटकी के फोन आवता। हेलो, कहाँ गऊ छोटका? जंघई स्टेशन? का करे बिना? केसे पूछ के तू बम्बई जाता हू? अपरबल भई हऊ, अपने मन के भई हऊ। केकरे संगे जाता है रे, अकेले कूदी है बम्बई जाए बिना? चली आऊ कहत हई, उल्टे गोड़े लौटू, नहीं बोटी बोटी काटब। जेतना दुलार बढ़ाए है, उतार लेबै कुल। काटि देहेस। हरवा बचल रहल, हरवा दे दा। का रे? देख ला, वहू के ना हजम होत ह। जौन करतब कइले हऊ। अब का जानी गहना गुरिया लइ गई कि छोड़ के गई। हाँ। और छोड़े थोड़ा लाइन के गई होए। हमहू उतना मैगरान रहे, दई देहे ला पतोहू ला, और लई देख बम्बई निकल लिहिन। जवन हम 10 साल में ना कैली, उ 2 साल में कैला अम्मा। हाथ गई त बा हमरे बेटवे के लगे ना, का भात गई बा? हाँ, कुछ भयल ना अम्मा, वह कहत जवन हम 10 साल में ना कैली, उ 2 साल में कह के दिखा डाल है। आज ऐसे हमहू रहल होइत ना, तो हमहू के मिलत सोने के काने में कन पानी चढ़ावल नान मिलत तब। चल पहुँचाई देना उन्हें, बिहान के बिहान हमहू यहीं से निकलब, हम न रहबई। हम सोचे रहे गाँव चलते ही 2 महीना रहब, जब उ निकल दीन त हम यहीं रह के का करबई? त हम अकेले का करब, ना हमार मरद। तू छिया लड़ाऊ अकेले, और का करबू? हमहू चलब तोहरे साथे, हम ना रहब। जो बुढ़ऊ के और हमार कुल धोती धोई ना, और कहाँ में रहबे, एक रूम में कई जनी रहबू, और कूद के चली गई हैं। सड़िया ओके डालू, सोने के काने मकन ओके डालू, धोती हम धोई, जा तू बम्बई ना, वही धोआया ले ले जगठियाई के। पतोहिए धोई दे रे। ना, अब पतोहिया काहे धोई? अब पतोहिया धोए, जब पतोहिया मांगत रहल तब तो पतोहिया ललचही रहा, पतोहिया सुअर मतिन लगत रहा है। वो बड़ा निक लगत रहल, ओकरे ऊपर कुल निक लगत रहल है। तो गलती होइ गई ना हमसे, हलबल हलबल कह के हम दई ना आए। 2-4 दिन हम इंतजार करे के रहा, लेकिन नाही, हमहू छड़ी रहे। जौने दिन आए, वही दिन दई देहे, उन्हें साड़ी दई देहे, हारा दई देहे, काने में दई देहे। ओ, वह दिन बैग खोल के ऐसे होके देखावत हऊ, आ हम ऐसे करत का तो कुछ ना है। हमार जीभ छीलत रहलू, हमरे जीभ घट्ठा बैठल रहल उजर का। फिर छिलबू अम्मा है, निकारत ही छील द लाई। लइया जीभ छलनिया, नहीं तो कैची उहिम धरे है, कैची से ऐसे काट देत। काट देत, हाँ। ओकर कटले हो तू ना, त आज मुंबई न पहुँचत, अकेले स्टेशन पे नहीं जात। अरे, ओकर कुल करतब अच्छा लागत रहा हमें, इहे बिना बताए चली गई, बस इहे गलत करेस। लेकिन कौनो बात नाई, बिहान जाब मिल लेब, दुनो मिली सास पतोह वही बनाओ खाब नाला सोपाड़ा में। मतलब अम्मा, वो इतना बड़ा कांड कइ गइल कि आपन गहना गुरिया साड़ी कुल लइके चल गइल अकेले। ओकरे बादो तू ओकरे साथे जा तू बनाए खाए। हम 10 साल से इतना तोहर लोगन के कमो कैली, हाथ मूड़ कुल कैली। गहना त नैहरे में धइले लू। उहे पानी चढ़ावल, उहो लाइके दे दे तोहार। उहे ना, वही बदे इतना सुनावत हूँ ना, सोने के पानी चढ़वा के दे डालू। तो सोने के पानी चढ़ाब ना, हाँ। चांदी के तो पानी नाहीं चढ़वाए। हाँ, जे देखले सबका और ये उनकर ससुई इतना दाल है, लेकिन केहू ना जानले, खाली कुल आर्टिफिशियल पे सोने के पानी चढ़वा चढ़वा दे डाल है। ई ना के जानले? अब सुने लायक काम करे है तो सुनत ही। सुना ने। कहाँ गा हमार बुढ़वा? हाँ। मनत कहत आज का आज निकल जाई। तू कपड़ा ना धोबू तो जिन धोवा, हमार बुढ़वा धोती धोए, हटा। बुढ़वा कहिया से धोती धोवे लगल तो? रोज धोवत हवई। हाँ तो ठीक बा, वही से धोआवा। देन कहली 2 साल में अम्मा इतना न अथुआ बना, लेकिन ना उ हम्मे समझ ले रहनी कि जैसे हमरे साथे कहनी हम न कुछ उड़ली, और उ तो उड़ल आपन चल डाला लइके। चला, हम उ जात ही घर में अकेले रहे, अब जाया बम्बई।